मैं मांगू गले का हार, भौजी कहे साड़ी ले ले ननदी, चुनरी ले ले ननदी, मैं मांगू गले का हार। का रे बहिनी, कुछ निदियम त गाना वाना गावत है, का बड़बड़ात है? अरे माई, भौजाई लोग कुछ देती हइये नाई, तो हम कहन गनवे गाय के तनी तसल्ली कइ ली। अरे बहिनी, तू चिंता ना करो, एकदम आराम से सो, तनिको टेंशन न लो। अब की बिके जो खलनवा पर के खेतवा, तो जवन चीज तू कहबू तवन तोहरे खातिर हम बनवाए देब, हमार बच्चा। ये ललकी, सुनत है? कैसे बूढ़ा और ये बहिनी बतुआत ही? बूढ़ा कहत ही कि खलनवा खेतवा बेच के जवन चीज कहबू तवन बनवाए देब। अरे, कुल बेच बेच मारत ही, हमरे लोग के उच्छिन कइ देत ही। ये जिज्जी, कौनो विधि सोच लियो, सांपो मरि जाए और लठियो न टूटे। अब इनके बारे में तो कुछ सोचे के परबे करी बहिनी। अरे ये ललकी, कौनो मिली बाटे रे? हे आव रे। हाँ, आइ गेन बूढ़ी अम्मा, आइ गेन। का हुआ बूढ़ी अम्मा? वहीं जा, चूल्हिया के लगा मछरी लाइके धरे ना बजारे से, अब बढ़िया से तलि के बनाए, और जब तल हुए कुल ना, तो चार पाँच पीस हमरे बहिनी के लाइके दे दिए, चीख लीहैं। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, जात है। चल, हमहू चली थे तोरे संघरिया। चली देखी घुटकारी मोटासी कहाँ है। ते मछरिया बनइबे तो उन्हन रोटिये उटिये बनाइ लिहैं। बहिनी, इनके कारण हमार कई बीघा खेत बिकि गए। जब ये अइहैं नैहरे, तब इन्हें चीज बिक्खै सड़िए चाही। अब हम सोचत हई, न ये रहिहैं और न इन्हें कुछ चाही और न हमार बिगहा बिकाई। आज ही गोला बम धइ देब इनके खटिया के नीचे, होइ जइहैं ब्लास्ट और मिल जाई कुल छुट्टी बस। अरे छोटकी बच्ची, सोई हयू? हाँ, हाँ भौजी, आओ, आओ भौजी, बैठो। तनी कुछ मूड़ पिरात रहा तो कहन लेटि जाई। हाँ बच्ची, बैठन। और कहा बच्ची, जियरा क हाल? तू ही एक ठो जब आवलू बच्ची तो हमार जियरा जुड़ाई जाला। और नाई तो ललकी दखिनहिया ही, वनहन तो हम्मे जैसे देखे एकदम जराली। और दखिनहिया तो तोहू के देखे जराली, जब हुआला तब तोहरा ही बुराई कराली। काहे, का हुई गे हो भौजी? ये बहिनी, देख लियो, वनही घुटकारो तो सब्जिया अब्जिया कुल बनावली, तू ही आए रहियो, वही खुशी में हम कहन तोहरे बड़के भैया से जाओ पनीर ले आओ, और लाइन 1 किलो पनीर, और देखो कितना तीखा बनाए दिहे रही, जैसे मिर्चा पूरा झोंक दिहे हुए, और मारि के खाए के बादो तकलीफ रहा। वो तोहरे ही जलन में तो इतना मिर्चा डारिस, नहीं तो काहे अस डारती। अरे वो हमहू के देख के जराली और तुहू के देख के जराली बहिनी। अरे हम जानी थे ओका अच्छे तरीका से। बताओ, इतना तीखा मिर्चा रहा कि एकदम मुँह भभा लाग। 3-4 किलो भेली खायन है, तब जाई के कुछ आराम मिला। हमहू के लागल है बड़की भौजी कि छोटकी भौजी देखे जराली, लेकिन हम कहन चलो छोड़ो हटाओ, का करे क है। ए नाई बच्ची, कुछ नाई करे क है, लेकिन तनी सावधानी से रहियो, ई ना हुआ तुहे कोनो चोट वोट पहुँचाई देउ। ये भौजी, वतना तो सतर्क हमहू रहीला कि जानी ले वो हमसे जलाली। अरे तू चिंता ना करो, हमारा नाव फूलमतिया बाय। अरे छोटकी बच्ची, जैसे कुछ फुसफुसात हुए और जैसे कुछ जरे के गन्हात हुए कि जैसे कुछ जरत वरत बा, तू कुछ लागत बा हो बच्ची? अरे कहाँ हो भौजी, हम्मे तो नाई कुछ लागत वागत बा ऐसन कुछ। अरे नाही बच्ची, हम्मे कुछ लागत है जैसे चुरचुरात हुआ, गन्हात हुआ। रुक, रह जाओ तनी देखी तो। कुछ देखात तो नाई बा बहिनी हरिया हरिया, लेकिन कुछ चुरचुरात बा। अरे का हो भौजी, तू एकदम झूठै परेशान हो, कुछ तो नाई चुरचुरात फुरफुरात बा, हम्मे तो कुछ लगते नाई बा, भले भयू तू। अरे नाही बहिनी, हम्मे कुछ लागत बा, रह जा, रह जा, खटिया के नीचे ताकी तो। अरे भागो हो बहिनी, यह देखो घुटकारी दखिनहिया तोरे खटिया के नीचे बम फिट किहे बा। अरे का कही भौजी, बम? अरे भागो हो बहिनी, तुहे घुटकारी उ पूरा उड़ावे के प्लान बनाए बा, भागो हो बहिनी। अरे रुक जा भौजी, रुक जा, हमार हथवा पकड़ के उठा रे भौजी। अरे मार डारिस रे भौजी, भतारकाटी हम्मे। अरे का होइ गे रे, का दगा बहरवा, बचाओ रे, बचाओ रे बहिनी, कौनो बचाओ।